रोली जौनपुरिया का कहत रही? तो हेलो दोस्तों, हम लोग के चैनल पे रोली जौनपुरिया का थोड़ा सा कॉमेडी होगा, इसके बाद हम लोग आप लोगों को गीत सुनाएंगे। हाँ, तो देखिए, रोली जौनपुरिया का एकदम सेम टू सेम कॉपी ये भाभी करेंगी। चलो। बहुत अच्छा बता रही हैं। के बेटवा बने? हमरे ना, हमका देखे नहीं, हम का बताई फिर? बेटवा बन जा ना। हाँ, बेटवा बन गया, चलो। चलो। हे दीदी, ए, हाँ, हम जात ही नइहरे। का करबू जाए के तू? हे बेटवा, जा, माई लगे रहा, अच्छा? अब खूब जौना दूध मांग मांग पिए जाया, हम जात ही। चलो बेटा, तोहे हम दूध देबे, तू टेंशन जिन लिया। अरे हे दीदी, हम जात ही नइहरे। कहाँ जात हो तू? अरे नहीं, ऐसे हालत में तू नइहरे कथनी में जात हो? का जाबो त तब तू तैयार होइ जात हू नइहरे जाए। जब देख तब तू नइहरे तैयार हो जा, नइहरे के बैठा है तो कौन यार बैठा है? अरे देखे ही। हमहू जात ही, तू जा, हमहू जात तू नइहरे। ए, पकड़ा धोती बेटवा, जाए मत के साथे जा। जेतना देखत आपन जाई नइहरे। ए बेटवा, इधर जाए मत दिया नइहरे। नहीं बन पावत बाटे। धोती पकड़ ले त, छोड़ा जी। उल्टा हो गया तू का। जब हम कही ते दीदी हमहू जात ही नइहरे, तू कहतू हमहू जात ही नइहरे। तब हम कही कि काहे करे तू जाबू, तो इस तरह करे। तब कहतू कि अपन छह कोई लेके जा। अच्छा। अपन छह कोई लेके जाऊ ये। हटा यार, तब गड़बड़ हो। तब तैयार हो जात हू, जब हो तब तैयार हो जात हू। अच्छा, तब हमहू कहबे, हम साथ